अइया बड़कई जिज्जी, अरे देख लिया बड़कई जिज्जी, अरे गोपी कइहाँ सबई कउ कहत कि तुम गलत है, तुम गलत है, और राशि कउ कहत है नहीं बिचारी। हाँ भाई, आजकल तो यह है, जौन मनई सूध रहत उहे कइहाँ कहत मनई कि तुम गलत है, तुम गलत है, जबकि वह बिचारी सब घर का धंधा करत है, सब कुछ करत है। और राशि तो कुछ करतउ नहीं, नत्ती चालाक है। तब बहिना एहम का समझ में नहीं आवत, ये एहम के ऊपर तो कब्बो कब्बो गुस्सा लागत है। अब का हियाँ मोबाइल देखे जा रहे हैं सबके। अब का नहीं, हमरिया पंचन के हाथन में टेचा वाला फोन ही नहीं ना। अब भैया लइ लइ दीनी, हमका नहीं दीन, बहिनिन कइहाँ अपनी अपनी मेहरियन का लइ लइ दीनी। अब तक कौनो न कौनो जुगाड़ लगवाइन का पारी, भैया से कहाइन का पारी, अम्मा का पटाई पहिले। ओ हमसे सहियो न जाए बोली दूनो जून बलमवा, लई चलना रंगून बलमवा ना। हमसे सहियो न जाए बोली दूनो जून बलमवा, लई चलना रंगून बलमवा ना। हो तोहरी अम्मा जी की बात हमसे सहियो नाही जात। हो तोहरे अम्मा जी की बात हमसे सहियो नाही जात। ओ हमसे सहियो न जाए बोली दूनो जून बलमवा, लई चलना रंगून बलमवा ना। अरे काहू अम्मा, काहू खरीदवा ना, हमहू के ही बितका मोबियल चाहिए, ही बितका। हाँ, देखा सब जनी टेचा वाला फोन चलाई रही। अरे त अपनिया भतारा से मांगा जा ना, टेचा वाला फोन चलाई रही त हमारी पतोहिया चलाई है ना टेचा वाला फोन, अपने भतारा से मांगा जा बियाह शादी करेन त। का होइगा सासू अम्मा, काहे चिल्लातू चमेली बच्ची के ऊपर? अरे जनतू नहीं मोटका दुलहिनी, अरे टेचा वाला फोन देखिन तुमका पंचन का चलावत, त इनकी आँखिन में होइगा खून, त वह हमार कान भरे गई रहे कि हमहू के देवाओ फोन। हे चंपा, एक बात जान लिया, फोन चाही तुमका, जाए के अपने भतारे से मांगा जाए फोन। ये तुम्हार भतार नहीं बैठी, आ नहीं भतार बनावे तैयार राजी हुआ अपने भैयन का, तो फिर बहिन का 50,000 वाला फोन देवाई दई। हाँ? बच्ची हमार छोटकी तो मुफ्फटाई जवाब द्यात, मुफ्फटाई। अरे बहिनी, हम तो सोचेन ना, ई भी तो कहबे तो का पता पतोहिए मोहाई नहीं जाए, अपन पतोहियन के साइड लइके कहबे तो मोहाई जइहें तो अपन देवाइन दिया है फोन बेटवन से, लेकिन ये तो उल्टा चढ़ी गई राशन पानी लइके। अच्छा ठीक है, ठीक, कौनो बात नहीं छोटका, ज्यादा दन दिया ना हमारी बिटिया कइहाँ, कहि दिया तो माँ कहि दीस तो कहि दीस, का करे अपने महतारी से कहिस, तुमसे पंचन से थोरे कहिसी। चल रे, कौनो बात नहीं, 1 कुंटल गेहूं बेच दियाबे, तोहका फोन देवाई दियाबे, टेंशन ना लिया। देखा बहिनी, हमार काम बनी गा, कहस कि हमार अम्मा महतारी है, मोहाई तो हइये, वो तो खाली ऊपर ही देखावा है, बहुरियन के सामने थोड़ा डांटी डपकी दिया। हाँ? अरे जाओ ना बूढ़ा, 1 कुंटल गेहूं बेचा, चाहे बेचा धान, तुम्हार तो पुरख्यातन हइये ई घर मा, काटी काटी हम पंचे मरी बिना जन मंजूर के, आ बेच बेच तुम बिटियन के लै लै दिया सामान। एक बात जान लिया बूढ़ा, अगर तुम गेहूं बेचो, अगर बेचो तो खाना पानी आज से बंद तुम्हार हम पंचे बनाओ। वहाँ बिटिया टिटिया बनावे, काटी पीट के हम पंचे लगवाही बिगाही करके मरी मर धारी, आ यहाँ मोबाइल लिए खातिन, बिटियन खातिन। अरे जा अपने अपने भतारन से लिया जाए। अबे हमार अम्मा घर का पुरख्यातन है, जाओ मर्जी होई जाओ हमार अम्मा करी, तुम सब जनी क्यों नहीं हो तू बोले वाली। पुरखा प्रधान बनी जाहे का बनी जाहे का, इका मतलब ई नहीं कि हम पंचे नौकरन की तरह काम करी, आ बेच बिकिन के बिटियन का दिए, बेच बिकिन के हमरे पंचन के नाव करें तब तो ठीक है, और नहीं तो फिर ब्याजे होई जाई, जौन मंझली छोटकी कहत वही होई फिर। हम तो कही तो बड़काई दीदी, जेतना खेती में हम पंचे कुल करके काट बिन के धारा, चलो आपन आपन लइके अलग होई जावा जाए, और इनका बूढ़ा का इनकी बिटियन का रहे दिया अलग। बहुत होइगा इनके पंचन का डरामा। हर बार से सिर जी संवारी की ही तना रखा, आ हर बार ही बिटियन का यहाँ ई सामान लई दिया, बिटियन का ऊ लई दिया, बिटियन का पायल लई दिया, बिटियन का पाउडेर बनवाई दिया, आ हम पंचे जैसे आंधी के परी होई के आए ना। अरे, ये तो बड़ा गड़बड़ होई जाई। हम हंसना हुए खाना पानी हमका मिला बंद होई जाए। अरे, हम ना द्याबे कहू कहीं मोबाइल ओबाइल लइके ना द्याबे, जाए अपने अपने भतारन से लिहे जाए। इनके पीछे थोड़े जौन है कि हम अपन जौन खाना पानी छुड़वाई द्याबे। अरे मई का, का तो अबहिन तो कहे कि मोबाइल लई द्याबे, तो का मोबाइल लई द्याबे, तो हमहू जौन है पिक्चर और नाटक सीरियल सब अबे देखती रही सब पहुड़ी तीनी के तीनी, हमहू देखा करबे, लई द्या है तो। हम पंचे ऐसी वैसी, ऐसी वैसी बैठी रही, ई दुआर, ऊ दुआर, उससे तो अच्छा है अम्मा कि हम घर में बैठ के अपन जौन है देखा करबे। देखो, बात का समझा करो, हम नहीं लइके दे सके। देख, हमारे घर में हमारे पतोहियन का चलता, हमारा चलता है। काट बिन के सिर जी संवर के ऊ रखती, मेहनत करती तो एका मतलब थोड़ा है बेच बिकिन के तुमका पंचन का लई दे। जा अपने अपने सासन से, अपने अपने मनसवन से मांगव जाए। अरे बड़ी जल्दी लिए न पाई जातू सासू अम्मा, लिए न पा बहुत जल्दी आई जातू। चलो मानी तो वही भले हम पंचन के बात नहीं था बहिनी, उल्टा सीधा हो जाता है। चला अच्छा बड़कई जीजी, घास वास ले चला फिर, चला हंसिया उठा लेके चली घास ले चला। अरे बहिनी, कबो कबो धमकावे के चाहिए अपने सास ससुर हुन का। हाँ, जब तक उनका धमकी में न लियो, जब तक अगाधे चढ़े रहते, अगाधे। सोच लिहा बुढ़ंचो, हमरे पंचन के पाछे अगर कुछ गड़बड़ करियो, घोटाला पता चली गए, त हम पंचे खाना पानी आज से बंद कर दियब। जाई जाए घास लावे, चार चार 10 10 हरा भैंसी राखेन अपने पंचन के माथे, तुम्हरे सबके माथे नहीं करी था तो कही था। आजकल की बहुरिया देखत हो बच्ची, खुल्ली में खुल्ला धमकी। इनका का लागत, इनका का लागत घुघुट्टा है उनका कि चली जइहैं तो हम सूधे बैठब अपनी बिटियन खातिर। ई मोबाइल चलावे जनती टेच का फोन, तो अपनी बिटियन का ना देवाई सकी, तब हम पुरखा प्रधान आहिन। देवाउब तो हइये, जाओ मोटकनो घुघुट्टा हो, जुल्फा हो होरी, जाओ लोले लाल की नानी होरी। चल रे, चल चंपिया, चल, चल बेची चले, गहूँ तौलवा दे चले, बेपरिया खिया, चला बहिन तोइका मोबाइल देवाई के चले, आई। अब हमहू बहिनी देखब, धुम तन न न न, धुम तन न न न, धुम तन न न न, सास बहू वाले सीरियल। हाय दैया, झगड़ा मचाई रही ननदी। हाय दैया, झगड़ा मचाई रही ननदी। सड़िया हम देत रहेन ना लियावै ननदी। सड़िया हम देत रहेन ना लियावै ननदी। सड़िया हम देत रहेन ना लियावै ननदी। लहंगे पा ठनगन मचाए रही ननदी। लहंगा पा ठनगन मचाए रही ननदी। हाय दैया, झगड़ा मचाए रही ननदी। ए, चले रहा बड़कई जीजी, हाली हाली चले रहा, भूख बहुत जोरन से लाग। चली बनाई खाई चले। ई कुम्हड़वा के सब्जी, कुम्हड़वा के सब्जी ही के बनाई खाई जाए। बढ़िया टूर लावा के वैसे खेतवा से, बढ़िया बनावा जाए आज पूड़ी और सब्जी। हाँ, हाँ, चले रहा हाली हाली। देखो मंझली, ये के इतनी तेज भूख लाग के कि हमका पंचन का छोड़ के भागे ले। ई देखो बहिनी, हमारी अम्मा, हमारी अम्मा टेच का फोन देवाई दिहिसी। हाँ बहिनी, हमारी भौजाई वही जग पर टेच का फोन चलावे, हम पंचन के पास बटना वाला नहीं ना। वैसे माने का परी अम्मा रे, तोहिका माने का परी। अरे भौजइवन का यस उल्लू बनाए कि हमका पंचन का फोन लई चली देवावे, यस उल्लू बनाए कि पूछो ना। कौनी कैती से खुला था भला। देखिया बहिनी, हमार बिटिया कतना खुश है। हाँ बहिनी, वही जग पर पतोहिया फोन चलावे, बिटिया का हमें दमदवा देवउतै नहीं तो का करें बिचारी। हम नए जमाने में नहीं उनके सौख लागत होई, देवाई दीना जऊँ होई घर में देखा जाई। अरे अम्मा, जब फोन है इतना महंगा देवाई दिया 25-25 हजार वाला, तो अम्मा इमा का नाम है इंटरनेटवा जौन है कि डरवाई दियो, पैसा वैसा जौन है थोड़े बहुत 200-300-400 रुपया का, तो हम पंचे दिन भर देखा करी जौन है। अरे, इका कौनो जरूरत नहीं ना। अब 25-25 हजार का फोन तो देवाई दिहनी अम्मा, टकलुआ का बाप का फोन करब इही फोन से। अब कही दे, अब 500 रुपया के रिचार्ज करवाओ इमा, तौने यूट्यूबवा में यहाँ जौन है कि का नाम है, सास बहू का सीरियल देखी, धिंग तना ना ना ना, धिंग तना ना ना ना, धिंग तना ना ना ना, धिंग तना ना ना, इहे में गोपी राशि वाला देखी। हाँ, साथ निभाना साथिया देखी। अब हम करउबै तुमका धिंग तना ना ना ना, धिंग तना ना ना ना, धिंग तना ना ना ना। हाँ? अरे दैया, हमार मोबाइल छोड़े ले आते हैं छोटकी। अरे अम्मा बचाओ, हमार मोबाइल चला गई, ले ले तो दई ना। बताओ, तुमहिन गई रहा ना हमारी सासू अम्मा का लइके, हमारी घर का कुल अनाज बेच के ऐसा मस्ती करिया, ऐसा मस्ती, ऐसा मस्ती करे हुए ना, तो ऐसा मस्ती अपने ससुरारिया में कराओ जाए। हमार पंचन के मेहनत के कमाई का ऐसा मस्ती ना करा दिया भाई, समझी गई कि नहीं? लिया मंझले जीजी, फोन पकड़ो तो इनका प्रसाद दे दुई जनन का पहले। अरे नहीं, वो पटकी से ना हमारी बिटिया का छोड़ी दे, छोड़ी दे हमारी बिटिया का। बूढ़ा टूढ़ा बुढ़ंचो, तुमसे हम का कहेन रहे, कहेन रहे कि अगर तुम मोबाइल देवई हो तो जान लिहो, खाना पानी तुम्हारा तो आज से बंद। बड़कई जीजी, कर्फ्यू, खाना पानी में कर्फ्यू। बस अपनी तीनी देवरानी जेठानी खातिन खाना बनी, तुमका पंचन का बनावे खाए को, अपन अलग बनाओ खाओ। अब रहि गए अनाज के बात, तो अनाज तो हम लइन लिया बाई, ई लिए कि कटवही बिनवही करी था। अब मोबाइल जतने लाई, मोबाइल तो हम छीनिन लिया बाई। अरे बचा चंपा दीदी, निहारा ना, बचा हमका सब जनिया, बचा जल्दी हाजी से, बचा जल्दी। ए घुघुट्टा, सुन तो हिम्मत कैसे परी हमारी बहन के हाथ लगावे, तो हिम्मत कैसे परी? यस परी हाथ लगाओ, यस बता बोली हा दुई जनी, दाबी दई गटई दुई जनिन के दाबी गटई। अरे बचा दे भाई, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे, मर जाबे। अरे छोड़ी दे छोटकी, का गटई दाबे देत कहूँ सही है में, मर मुराए जाए तो वो आफत आइ जाए। छोड़ वैसी, मोबाइल लइ लिहिन तो लइ लिहिन, लइ लिया दे, हैं? नहीं तो लइ लिहिन तो लइ लिहिन, अपने जान चला, तनी मेहनती ना सही, चल छोड़ दे। अच्छा। अरे बहिनी, जबरदस्त के है तब जबरदस्त के पहिलवान, देखई न कहली सूखी पातरी है।